लिया लिया, अपने बुढ़ऊ के लिया लिया। आज हमरे घर पंचायत बा, आज अलगा बिलगा बाय। का हमार दखिनहो बहिनी, तू अलग बिलग होबू? का बताई हमार बड़की जीजी, जब से ललकी आई है अपने आप के इतना चापटर बनती बा। अपने मर्दे के सारा कमाई हमार बड़की जीजी बैंक बैलेंस में धरत है। उनकर बैंक बैलेंस कहरे लगल। हमार मरद बा खेती बाड़ी कई के नून तेल चलावत बा, तो हमार मरद के अथुओ में ना भयल बा। हाँ बहिनी दखिनहो, ई तो सही कहती बाटू, ललकी के चाली चलन सही ना है। कहली हमार बड़की जीजी, हमें अलग बिलग कइ दिया, जौन बूढ़ा का सामान बा आधा आधा दुनो जने बांट लेवल जाए। त नाही हमार बड़की जीजी, बूढ़ा का सामान बांटे के हमार देवरनिया रजिया ना बाय। बूढ़ा का कुल सामान अकेला हड़प के लइके बैठली बाय। कहे तू हमें से एक चम्मच गिलासा लोटा तक ना देबे। ई तो बहिनी निक काम ना ओकर ललकी के बा, जौन बूढ़ा का सामान बा त आधा आधा होवे के चाहिए, उ काहे अकेला हड़प के लइके बैठी। चला दखिनहो, अब हमने आवत बाटी। का करी हमार बड़की जीजी, हमें मजबूरन पर पंचायत बटोरे के पड़ल। हमरे दुई चार ठी गदहरा बाटे। वह हैप्पी यहिया जौन ललकी बाय, खाना बनावे के पड़े तो महामाई आई जे मुरछा पकड़ ले। हमरे गदहरन के जब खाए तो देखे, जब खात देखे तब नौटंकी करकच चालू कर दिए। बतावा हमार बड़की जीजी, हमार झिन झिन गदहरा बाटे, अबहिन खाए वाली उम्र समय बा त खइहे पीहे ना। कहा ले केतना कुल खाए ने, तोहर लइकवा केतना खाए ने। कहो दखिनहो बहिनी, प्रधान के बलाए हो कि ना? बलावले है हो हमार बड़की जीजी, गौवा मन के तीन चार ठी बुजुर्ग के बूढ़न के बलाए बाटी। चला अब देखत बाटी कैसे ना देले। ठीक है हमार बड़की जीजी, चलत बाटी, दू चार जन के और गौवा में कह दे। अब भुलाए मत हमार बड़की जीजी, अपने बुढ़ऊ के लिया के जरूर से आया हमार बड़की जीजी। तहला लोगन फैसला करबा हमरे घर के बारे में। ठीक है दखिनाही बहिनी, हमरे जिंदा रहते हुए दी कैसे ललकी बेईमानी कर ले ले। ए बूढ़ा, ए बूढ़ा, चला आवा दखिनहो के घर, आज बंटवारा बा उनके घरा, बलाए के गईनी दखिनहा बहिनी। का करबू बहिनी लोगन, जौनी आजकल का नई नोचर आवत बाटिन धियावा पतोहिया, वन्हनिन बहुत ही अपने आप के चालाकी स्मार्ट समझती बाटिन, तुर्रम खान। का हो हमार बड़की जीजी, आई गइलू, बड़े समय से आई गइलू है। बला दखिनहिया त ललकवा के, दिही कैसे न बाट बोखरा करवावैले। का बताई हमार बड़की जीजी, आज जनला है कि बाट बोखरा बा, घर में ताला बंद कइके भाग गइल खेते। चिंता न करा दखिनाही बहिनी, आयल बाटी आज बगत हर बाट बोखरा करवाए जाब ना, आज यहीं बैठक दिही कभी आवेले खेते से। अरे दादा रे दादा, ई तो दखिनहिया फुरे बटोरी लेहले पंचायत, हमें खेतवा रहे मांगत रहल है। नहीं तो बहिनी लोगन बुढ़िया के हिस्सा अब बांट के देवे के परी, बहिनी लोगन दबे पाँव निकल ले फिर खेते को। अरे लगत बा दखिनहिया बड़ी गुस्सा में है बहिनी लोगन अब की बार। ए ललकी रुक, हमरे यार बाटी तोरे घरे पंचायत करे त भागती बाटी, भगले काम चली कि बटवावले काम चली? चल निकाल घर में से जितना सामान बा बुढ़िया के। देख ले हमार बड़की जीजी बूढ़ा, जब हम पंचायत बटोरब तब ई ऐसे करैले, हमरे साथी कहिए से खेल खेलती बाय। आज ही हमार बड़की जीजी बाट बोकरा कह के एकर खेल खत्म करा। ए हमार बड़की जीजी, इहो हम बताई देत बाटी, यहाँ से पंचायत लेके चली जा, रहा तो पंचायत तोरा बड़की पंचायत तोरा वाली भइली बाटू। आज बूढ़ा समनवा खोजत ही तो बड़ा निक लागत बा। जब बूढ़ा के सुइया दवैया करवावे के रहल है, तब तो ना बूढ़ा के लगे ले लगनी है। एक्को सामान ना दे बूढ़ा के, तिही का कइ लेनी हमार, चाहे पंचायत बटोरे, चाहे प्रधान के बुलावे, चाहे थाना पुलिस बुलावे, हम एक सामान बूढ़ा के ना देबे, तिही का करेनी हमार। जैसे ही झगड़ाऊ बाटी, वैसे हमहू झगड़ाऊ बाटी। देखा बच्चा लोगन, झगड़ा लड़ाई कइले कउनो फायदा ना बाय। लोगन आपस में समझौता कइला, बंटवारा कइला, जवन बाय बूढ़ा के लोगन समझ के लय दय ल्या, काहे लोगन झगड़त बाटा? का बाय बूढ़ा के? कउनो सामान त ना बाय बूढ़ा के एक्को। का देई, का निकारी, का बंटवारा करवाई, कउने सामान का बंटवारा करवाई? काहे बूढ़ा के थरिया लोटा बर्तन ना बा, सिलोढ़ा ना बा, जवन खटिया मचिया बा, वनकर आज आधा आधा टूटी टूटी के बाटी। त हमारो मरद एतने दिन से तोहरे गदहरन के तुहे कमाए के खियावले जियावले। हम का जानी तोहरे मरदे के 1 रुपया कमाई? कै दिन तोहर मरद घर देखला, कै दिन तोहर मरद नून तेल देखले है? जेतना तोहर मरद रुपया कमैले, कुली रुपया ठूसी ठूसी बैंक में धैले गइलू, तोहर बैंक गहुड़ात बा। आ हमार मरद किसानी खेती बाड़ी करत नून तेल साग सब्जी चलावत रह गइल। हमरे मरदे के कउनो ओर में जरूरतिये नाय। ए दखिनहो बहिनी, यही खातिर बलौले बाटू पंचायत, लगलू झगड़वा करे, जब तुहे अपने फैसला करे के रहल है, त का करे पंचायतिया बटोरले बाटू? ऐसे हमार बड़की जीजी, ऐसे बतावे, ऐसे दिन राती हमरे करेजा पे भौरी लगावेनी, हमरे करेजा पे दाल मूंगी दर रहीनी। ए ललका बहिनी, बूढ़ा के जितना सामान बा, घर से बाहर निकाल दा, आज बंटवारा होई जाए। तू अपने रास्ते, अउ अपने रास्ते, लोगन अपने में तकौवल लखौवल मत करे, और न झगड़ा लड़ाई होई। ठीक है हमार बड़की जीजी, हम निकाल के दई देत बाटी, दई देत बाटी, लेकिन ती आज पंचायत करे आइलू, आज पूरा पंचायत कई के जाया। वही खातिर त आयल बाटी ललकी, आज पंचायतिया तोरा त आयल बाटी। का करी, तोन्हे दोनों पड़ोसी दन झगड़ झगड़ के हमने के कान पकाई दिए बाटा। करा हो हमार बड़की जीजी बंटवारा, बड़की बंटवारा करे वाली भइली बाटू, निकाल दहली कुल सामान। बोल दखिनाई, त पंचायत पंखवा लेबी, कूलरवा लेबी? अरे हमार बड़की जीजी, हमें कूलरवा दे द्या। ई बहुत इतने दिन से कूलरवा का मजा काटल है, हमरे हिस्सा में कूलरवा के पंखवा दे द्या। ए हमार बड़की जीजी, हमहू के कूलरवा चाही, हम पंखा ना लेबे, दखिनहो के दे द्या पंखा। कूलर बिगड़ गया लाला, हमार मरद 2000 रुपया लगवाए के कूलर बनवावले, हम एने कूलरवा दे देत बाटी ऐसे। पूछा हो हमार बड़की जीजी, पूछा कूलरवा बिगड़ल कैसे रहल है? जब से नैया कूलरवा आयल तब से कूलरवा की है मजा लेती रहनी है। कूलरवा बिगड़ी त बनवाई के? कूलरवा त हम ही लेब हमार बड़की जीजी। ए ललकी, दे दे दखिनहिया कूलर त पंखा ले ले। अब देखा हवा सिल लोढ़ा, के सिल्ही ले के लोढ़ा ले? हे हमार बड़की जीजी, हम सिल्ही लेब, सिल्हियो लेब, लोढ़ो लेब, का करब सिल्हिया लेके अकेले, हम सिल लोढ़ा दोनों चाही। ए बच्चा, ई पंचायत के देखा मतलब ना होला कि तू ही कुली अकेले लेबू, चाहे केहू सिल्हिया ले, चाहे केहू लोढ़ावे ले, दोनों जने एक एक ठी ले लिया। ए हमार बड़की जीजी, सिल्हिया हमही के दे द्या। आ लोढ़ा लेके तोर कपार फोड़ब दखिनहिया, दे दे हमें लोढ़ावे, तोर कपार वैसे कूचबे। आ देखा जौन थरिया बर्तन लोटा गिलासा है, लोगन एक एक ठी जौन आटा बाटा तौन बांट लिया जा। हे हमार बड़की जीजी, गैसवा खटियावा हमें देवाए दिया। ए हमार बड़की जीजी, गैस और खटिया हम ले बूढ़ा के। कहो हमार बड़की जीजी, तू फैसला तोड़े आई हो कि एक तरफा बतियावे आई बाटू? जवन जवन दखिनहो मांगत बाटी, तवन तवन दियत बाटू, आ हमें कौनो चीज देहलू तू? इंसाफ बतियावे को तो बतियावा, आ नहीं तो चली जा, नहीं तो भाई लोहड़ा से मार के कपार फोड़ी देब तीनों जन के। आल बाटा बड़का पंचायत तोड़े। गैसो हम लेब हमार बड़की जीजी, खटियाओ हम लेब, आ बर्तन में आधा आधा बटवाइब, आ प्याज में आधा आधा बटवाइब, आ तीन डिब्बा बा, आ दू ठी दखिनो ले ली, एक ठी हम ले लेब, कराही त हम ही लेब। कहो हमार बड़की जीजी, कुल ललकिया ले ले त हम का लेब? बतावा हमें कवन फायदा बा बंटवारा करवावले, जब इहे कुली लेई? और हाँ बूढ़ा बड़की जीजी, पूछा पूछा बूढ़ा का गहनवा गुरियवा कहाँ बा? ऊ काहे ना आयल बा? ऊ कहिया बंटवारा होई? यही लगे हमार बड़की जीजी आइल बाटू, फरियाई के जाया। बूढ़ा के एको गहना गुरिया कहाँ बचल बा? कुल त बूढ़ा का गहना गुरिया अपन बेच के खाए नौनी है, दारू पी नौनी, रोज चखना खाती रहनी है। तब तो ना बूढ़ा से आई फरियानी करे, बूढ़ा से पूछे कि बूढ़ा तोहर गहनवा गुरियवा कहाँ गयल? अब तोहनन के बंटवारा होई गयल, अब हमने चलत बाटी। ए बूढ़ा, अबहिन कहाँ जाती बाटू यही लगे, अबहिन कहाँ बंटवारा भयल बाय? हाँ, जौन बूढ़ा कर्जवा निकारले बाटी 50,000, उ कर्जवा के भरी? हम तो ना कर्जा उर्जा भरब, हम तो बूढ़ा ना बताई के गइल बाटिन कि हम कर्जा निकारत बाटी। अच्छा, बूढ़ा ही बताई के गइल रहनी है कि दखिनहिया ई कुल बंटवाई ली है, आ कर्जवा भरे के ना बूढ़ा कह के गइनी है। कर्जवा भरबू ना तो कैसे ई कुल सामानवा लेबू? पहले ही बतावा कर्जवा भरी के? ए दखिनहिया, अपने वाली कुली मत गाव, समझ में आया? पंचायत बटोरले बाटी तो पंचन का बात ही सुनू। हाँ बच्चा, आधा आधा कर्जा भरी नावा। 25,000 ललका तू, आ 25,000 दखिनहो तू, दोनों जने भरी नावा कर्जा। ए हमार बड़की जीजी, हम फुटही चवन्नी ना देवे वाला बाटी, एक कौड़ी ना देब कर्जा। 25,000 का बतिये छोड़ी दा, हमार मरद धूरी माटी में खटे वाला बा, त कहाँ से 25,000 ले आई? ई बताओ दखिनहिया, बुढ़िया निकारले का कर 50,000 कर्जवा? बुढ़िया के कमवा कवन रहल है? आ निकाल के देली होई कर्जा, तही त खैले होबी। हम तो ना में से 1 रुपया खैले पियले बाटी, हम का जानी कर्जा। बुढ़िया मर गई, जियत त बतावत ही ने, का कर निकारले रहा कर्जा, हमसे बताई के कर्जा निकारले रहा, हम तो ना जानतनी कि बुढ़िया कर्जा निकारले बाय। हे अम्मा, हमरे बड़ी तेज से भूख लागल है अम्मा, हमें खाना दे। भाग के ना गइले करौछवा, तोरे अबही ना सुझाती बा, का होत बा? घर में बंटवारा होत बा, तोरे भूखिए हरदम हरदम बदन धई के नरक मचौले रहाइले। देखा दखिनहो, यह का कहले काम ना चली, जब बूढ़ा कर्जा निकारे बाटी, तो आधा तोहे भरे के परी। ठीक हमार बड़की जीजी, हमरे कहियो होई तो देब कर्जा, पहले हमें कुछ सामान उठाई के घर में धरे दिया। नाही हमार बड़की जीजी, बगैर फरियानी करे तो हमें कौनो सामान ऐसे ले ना जाए, तो कौनो सामान ना उठावे देब। पहले फरियानी होई कि कर्जा भरी है कि ना दखिनो भरी है, तब कौनो सामान घर में भीतर आई है। हाँ, हाँ, कर्जा भरब हम। बहिनी लोगन, ऐसे कही के पहले कुछ सामान घर में भीतर आई, कर्जा न बा कहबू, कर्जुल्ली भरब, एको रुपया ना देब। कुल गहनवा बूढ़ा के परल बा, आइल बाटिन गहनवा लिहेन, गहनवा देब बा बटवाई की। देख ला कुलिन, अब यहाँ से तोहन के बंटवारा होई गयल, अब यहाँ टोला मोहल्ला में झगड़ा लड़ाई ना सुनाई देवे के चाही। अरे हमारे अम्मा, अब झगड़ा ना सुनाई देई, अब दुआरे के घर में आधा आधा बटी गयल बा, त डंडवारी हम डारी देबे, छरक देवाली मरवाई देबे। अरे बहुत निक करबी, छरक देवाली मरवाई देबी, हमहू तोर सकली ना देखे मांगी दे, करौछी के। हे हमार बड़की जीजी, कह दे हमें अब क्या कुछ कहा है ने, नहीं तो बही जुल्फिया पकड़ के ने, सिलिया लोढ़वा पटक ही देबे। ए ललकी, तनकी सही ढंग से रहो। चला ए अब अम्मा, अब यहाँ लोगन अपन कुछ सर सामान धरे उसारे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक है। आगे का कार्टून वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल। मत भूलिएगा और हमारे कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।